अरे बेटा, कितना दूरी हवे, चला। गोड़ पिराला कि नहीं? हमका अच्छा घोड़ैया ले ला, चला। अरे, जब घोड़ैया ले ला रे, अब ना यार, हाथे से गया तो घोड़ैया ले। चला, पहुँच गया है। बैक, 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 बैक। बस। अरे बेटो, का खेलता है? गाड़ी, गाड़ी खेलते हैं हम। खेला जिन बेटो, तोहार दोस्त आवत है, ये मैंने कहा उठा ले जाएंगे। हमारा दोस्त चोर थोड़ी है, हाँ? चोर ना बेटा, हम चोर हैं, हमें चोरा के ला रहे। जा भाई, क्या कोचिंग टाइम बचा तो छोड़ी कोचिंग। उन्हें चोरा के ला रहे, हम जान दिमाग बेटा, उन्हें खेलत ना, तब कह ले जाए, खेली हैं। और ना खिया खेल ना, उठा ले जात ना होते हम तो। चला बाबू। आई गया? चला, चला। हमको छोड़ के आवा। हाँ, चला। और ये आजकल तू पाउडर काहे लगा लेता? अरे बेटवा, पहले गुरुजी रहत रहेन, हाँ। तो हम नहीं लगाई, अब मैडम जी यहाँ देखिए तो का कहिए हमका। चला। हुआ, यही बिना छोड़े जाते का हमका? चला, हम छोड़ दे, चला। काका यार, इतना दूरी, एक ही साइकिल हमका बेसाई द्या। तबे पढ़े आओ हम अब। अरे बेटो, कितना दूरी हवे, चला। गोड़ पिराला कि नहीं? हमका अच्छा घोड़ैया ले ला, चला। अरे, जब घोड़ैया ले ला रे, अब ना यार, हाथे से गया तो घोड़ैया ले। चला, पहुँच गया है। रुका बेटा, तमाकू बनाई देता। चला, पहुँच गया है, मैडम जी दिखा दिया भाई। जान ही देर होता बेटा, इसे मलत चलते हैं। चला। नमस्ते मैडम जी। नमस्ते मैडम जी। मैडम जी, गोड़ी गिर ले, बैठ जा। ए, इहाँ चुटकुला सुनावता का, जो तू बजाओ बजावता? और तू बुढ़ऊ तनी तोका दूर चाही ना, उ करे के तू गजलवन के मुड़वा पाए के ताली बजावता, ओका तमाकू मींजता। ले मैम, खाए खोद ले थोड़ के। नाई मैम, नाई खातिन। चला, ठीक है। मैम, बस पढ़ा दूँ। जा और ओ मुजा। बस पढ़ा दूँ, मैम, इनका क्या छोड़ दियो, इनका बराती जाए के। हाँ, ठीक है, ठीक है, बराती जाइए, पहले पढ़ें, फिर बराती जाइए। तो मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आओ, बैठा। मैडम जी, ये रोज डेली खटिया में मूत देत हैं। कहो, तू खटिया में मूता थे? हाँ मैम जी, हम रात में तीन टाइम मूती थी। आज इतना मारब तोहका ना कि तू खटिया फगाऊ लगे। तब सुधरे के ऊपर से कहा था, हाँ, ऐसे होता बोला था कि हाँ, हम मूती थे। इतना बड़ा मैडम जी, हाँ। मैडम जी, जब हम बड़ा रहे, हम मूत देत रहे। अच्छा, अबे छोटा हा? बड़ा रहा तो मूतत रहा, अब छोट हो जावे तो ना मूतबे। हाँ, धीरे धीरे अब छोट हो जाते हैं। अच्छा, काम वाम पूरा करे है तू सब? मैम जी, हम लिख के आए हैं। अच्छा, लिख के आया? हाँ मैम जी। लाओ दिखावा। का गलत सलत लिख के चला आया है जो नटे। ए, कवा बुक उक खोला थे घरे? हाँ मैम जी, खोली थी। कौन बुक खोला थे? मैम जी, फेसबुक। फेसबुक, इंस्टाग्राम चलावे आया है, हियाँ की पढ़ाई खातिर बुक कही ही तो का? सब गलत वलत लिखे बाटे, आ जो नटे, एका जा फिर से लिख के आया बियान। Yes, ma'am. आवत जात कुछ नहीं, चला आए यहाँ कचरा उजरा लगाई के। ए, मैडम जी, देखा है मेरे बस्ता बैठ गया है। का हो, तोका तबे कुछ होते ना, ना जब तू बस्ते बैठ जाबे, तोका ना दिखाए, तो फिर का हुआ है तोका कितना? मैडम जी, अंदर आई जाई। और खोपड़िए पे चला आवत, फिर बोला, अब जब घुसुरिन गया तो का कहा था कि जो नटे अंदर आई जाई। और का अंगुरिया डाले रहत है? इतना बड़ा भा बाटे, नान के गदेलन की नाई अंगुरी डाले रहत है। मैडम जी, नमस्ते। सोए के करे होते हैं, कब से आया वहीं कहीं सोए के करता, नमस्ते, नमस्ते। और? मैडम जी, तो ये झगड़ा करता है। कहीं आया है कि नहीं? ए, लड़का, लड़ा जिन। ई मोटकउआ बहुत खराब है, खटिया मूत मूत के जो नटे का खातिर लड़ते रहत है। मैडम जी, खटिया मूतत हैं? हाँ, इनके मम्मी आए रही ना, आज बताई नहीं कि जो नटे खटिया मूतत हैं। मैम जी, ये देखो, मुँह में मुँह में हाथ डाले मैडम। देखा, फिर से हाथ तू डाला। अब आगे लिखा। जिन लड़ा, हम काहे के बैठी है, तू सबके वो अपने में लड़ लेता तो। आगे लिखो फिर। हाँ, हम आगे लिखो। तू दे दे। लो, काम पूरा करे, हाँ। ए चुनिया, बताए आओ लइके। मैडम जी, देखो। मैडम जी, फिर हाथ डाल लेने। आगे फिर। मैडम जी, ये ना हंसा रहा, देख ले। हंसा जिन तू, अपन काम पूरा करा। और नान के, हाँ, उनका मारा जिन। अंगुरिया निकाल द्या। काम वाम तो कौनो काम से पूरा करे नाहीं बाटे तू। हम तोसी एक ठे प्रश्न पूछत ही, तू बतावा, अगर स्कूल में केहू बम रख के चला जाए तो तू स्कूल खातिर का कइ सकत है? मैडम जी, हम कुछ देरी इंतजार करब, अगर केहू ना लइ जाए तो ओका हम लइ जाए प्रिंसिपल के ऑफिस में रख देबे। तू तो प्रिंसिपल सहित पूरा स्कूल उड़ाई देबे हो। स्कूल हुआँ नहीं रखा जाता है आज ऑफिस में, ओका बम उठाए के ले जाए कतो सुनसान जगह पे फेंक दे के चाहिए, ठीक है? अब ले जा भियान, काम वाम पूरा करा, आवत जात कुछ नहीं तोका, घरे ओरे तनी पढ़ा करा, फिर अंगुरिया काहे मुँह में डाल देता? ए, काहे लड़ता? 1800। ए, एक ही सवाल पूछब तो बतावा, सबसे पूछत ही। 1869 में का भा रहा? मैडम जी, हमको पता बाटा है। बतावा। मैडम जी, 1869 में गांधी जी का जन्म हुआ था। हाँ, बहुत सही, इनका बहुत आवत है। ताली बजाओ। रुका, अब दूसर का सवाल बतावा। 1873 में का भा रहा? के बताए? हे मोटकऊ, तू बतावा। मैडम जी, उन गांधी जी ना 4 साल के होइ गए रहेन। बहुत सही बताया, हियाँ आवा, हियाँ आवा। आवा। सब जने ताली बजावा। हम सही बताए। ताली बजाओ, ताली बजाओ। मारा था आगे दिलवन के। तू ई खाती आए, आवत जात कुछ ना, 4 साल के बा, बतावत है। बड़ा सही सवाल बताए। हाँ, यही खातिर पीछे बैठे रहत हैं, उनका आवत जात तो कुछ हइये नहीं। एक दे लो, तू दू जने जाओ, तोर मम्मी आई गए हैं, बुलावत हियाँ, जा, जा, छुट्टी हो गया तो दू जने जा। मैडम जी, मैडम जी, ये देखा, भूत है, झूमत ए, का भुआत हा? बैठे रहा शांति से। कतो मुँहे में अंगुरी डाले रहबे, कतो भुआत रहबे, तू तो गजब हा। मैडम जी, इनसे एक सवाल और पूछ ले। अच्छा, ई आवा, एक ठी सवाल बताओ, चला आवा। अगर दुई जने झगड़ा करत रहिए, तू का करबे? मैडम जी, हम बैठ जाबे। काहे खातिर बैठ जाबे? जाला पीछे वाले देख ले ना। पीछे वाले कौनो ऑर्केस्ट्रा चलता है, जौन पीछे वाले देख ले? तोका चाही कि जौन अटे, तोरे सहूर ना बोले, उ करे क्या? तू जौन अटे, तोका चाही उनका छोड़ावे क्या कि हुआँ पीछे वाले के देखावत हा तू? जा बैठा हुआँ। ए चुनिया भाई, बताओ तै काहे काल ना आए रहे? मैडम जी, हमरे यहाँ पूजा रहा है। तोरे के यहाँ पूजा रहन तो तू सुनत रहा पूजा? हाँ। अच्छा, ठीक है। अब रोज आवा करा। ए मोटकउआ, तै बताओ, तै काहे ना आया रहे काल? मैडम जी, हमार जौन भैंस है ना, हाँ। वो बच्चा दे दे रही। बच्चा दे दे रही, तू का करत रहे हुआँ? मैडम जी, ओका मतलब कि पूरा उ करे के रहा ना, साफ उफ करत रहे हुआँ। तू साफ करत रहा और घर में केहू ना रहन? हाँ, सब घरे वाले जो हमरे मामा की भैंसा है, हाँ। हुआँ गए, हुआँ वो भैंस बच्चा दे दे रही, गाय बच्चा दे दे रही। तो सब केहू बच्चा करावत, हाँ? पूरा घरे वाले? हाँ, हमरे हियाँ दूध बेचात ना। अच्छा, ये दूध बेचबे करबे और करबे का तू? पढ़े लिखे के तो आवत ना है कुछ। एक दिन लो जा, होइए, छुट्टी होइए, 4 बज गए, अब जा, जा, छुट्टी। अच्छे से जा, जाए अपने अपने घरे। मैडम जी, हमार पेन। तू तो झोलवा ले यार, पूरा बोरवा एक दे लो, काहे लड़ता? पूरा बोरवा लेके चला आया, जैसे तू वहाँ वैसे झोलवा वोलवा ले आ। मैडम जी, हमारे का के ना, हमरे पापा हमारा बस्ता लेके चला गया रिश्तेदारी। अच्छा, तो कहे लेके चला गया। अच्छा, जा।